ला बहिनी, भैंसिया आई गई चरे, और बढ़िया हरियर हरियर घास पाई गई, चरत हई। अब हमहूँ ला सुहताई उताई ली, तिनका बहुत दूर निकल आन चरावत चरावत। आराम कइ ली जल्दी भैंसिया चरे। अरे बहिनी, ठंड ठंड हवैया से बड़ा नींद आवत है। ला तिनका के अखिया झपकाइ ली, तभी जाए कुल चरत चरत नहाए वहाए आए नदिया मा। और घूम टहरि आए ना, भैंसे जुड़ाइ ली, हमहूँ थोड़े सोइ ली। बहुत अच्छा नींद आवत है। भैंसे पनिया पिए गए हैं, ला थोड़े सोइ ली और थोड़े के हम जुड़ाइ ली, हमनो जुड़ाइ लिए, तब अब देखी थे। अरे कौने के भैंस हो रे? हाँक एका, हाँक जल्दी दादा, हमार कुल जोन्हरिया भुट्टवा चर लियत बा। ई हरियर हरियर देख के कौन लाए है, गर्मिया में छोड़ि गए है। कौने के भैंस हो, जल्दी लइ जाओ, हाँको यासे, नास कइ दी हमार कुल भुट्टा उट्टा। अरे मोटका, तू यहाँ आइके सोत है, हमार कुल भुट्टवा चर लिहिस। उठ हरामजादी यहाँ से, भाग, चल हाँक भैंस आपन लेके भाग, निकल। अरे दादा रे, ई के हुए मारत है दादा? इतना बढ़िया सपना देखत रहेन, ई कवन हम्मे मारत है? आय, रुक जाओ। अरे मोटका, तुमका नाहीं पता है कि हमार केतना भुट्टा नुकसान कइ दिस, केतना भरती नुकसान कइ दिस, इतने गर्मी में पानी, खाद सब डालेन, तोहरे नाहीं समझ में आवत। हियाँ भैंस खोल देबो, आराम से पेड़ के नीचे देख के परि जाबो। यो कुछ ध्यान रखा करो, केतना केकर नुकसान करते, के कब तक आपन बचाई और के कब तक सही। अरे सुखे भैया, कहाँ चली गई भैंसिया हमार? तिनका हमार आँख लाग गए, बयार वयार पान के नहीं चरी हैं, थोड़े सोई ली, कहाँ चली गई दादा? अरे मोर दैया, अरे मोर बपई, कहाँ चली गए हे भगवान, भैंसिया हमार कहाँ चली गए? अब हम का करी? अब घरा हम जाए कौन जवाब दियब? अब भैंसिया कहाँ से लाई दादा? अब का करी हम? एक तो चोरी, ऊपर से सीनाजोरी। देखो मोटकऊ के। अरे तोहरे डर नाहीं लागत? इतना कुल नुकसान कीस, ऊपर से कहत हू भैंसियो हमार हेरुआए दिहो। शरम आवक चाही तोहे, कुल भरती सत्यानाश कराए दिहो हमार। सोच समझ के तब बोला। अब लाओ भैंसिया खेरी ओरी और चली घरा। बहुत तेज भूख लाग है, सुबेरवा खाए के नाहीं आए रहन, जल्दी जल्दी चली आए रहन। अहियर ओर के ले चली, चली खाना वाना खाई। भैंसिया ऐसे लाओ बांध वांध दी और चली खाई वाई, बहुत तेज भूख लाग है। बहिनी भैंसिया ऐसे बांध दिहन, अब जाई, बहुत तेज भूख लाग है, खाना वाना खाई। देखी लड़कवे कहाँ है, नाई देखात बाटे, बहुत तेज भूख लाग है, जाई थक। गुनगुनवा, ए गुनगुनवा, कहाँ मर गए? खनवा कुल खाए ले का? तोका पता रहा कि हम खाए नाई गए हई, और कुल खाए ले, भूख लाग है, अब का करी हम बताओ? अम्मा, का? भुखा नहीं अम्मी? अरे हम का करी, कुल खाए लिए अभी खाना अभी तक धरा ना। जैसे देर हो गया तो हम लोग खा लिया। का बा जिज्जी? का हुई गए? इतना काहे आज भड़की बाटू? अब बहुत रिसिये परी बाटू, का बात है? अरे कुछ नाई दखिनहा, गए ना नाश्ता पानी कई के भैंस चरावे, तब नाई भूख लाग रहा। अब दोपहर होई गए आयन तब भूख लाग, कहन लाओ खाई, तो इन्हन कुल खने पानी खाए पी के साफ के नाई कि महतरिया नाई खाए ही धई दी, कुल खाए पी के साफ के। अब का करी, भूख लाग है। आ चली इनका के भूजा भुजाए ला जाए भरवा पर, देखा जाए भरवा बारे है। दखिनहा चली तिनका, चले चल हमरे सथवा। अब का बताई दीदी, आज हमहू वही ओरिया गए रहन अपने वही चिनकुआ कहिए रे, और भरवो नहीं बरा बाटे, ना जाए दुई मुठा तनका चौरे भुजा लाइत, भुजा उजा चबा लेतू, पानी पी लेतू, तनका तीहा हो जात। का बताई दीदी। आजा गुनगुना जा, जल्दी से दो ठो रोटी सेंक दे और खा ले बड़की दीदी, जानती उनसे भूख उख नहीं बर्दाश्त होत, और सुबेरे गवा बेचारो इतना देर तक अफनात रही वहीं भैंस गोरू लेके, और जब बनाए दे दो ठो रोटी खा लिहे, चटनी उटनी लेके, प्याज व्याज लेके खा लिहे कोनो मेर। हे अम्मा, ए, आज दादा फोन किए रे, तो तुझे बतवा का दिन अम्मा? बतवा ले तो। ला बतवाई ली, वो का दहिजर पूत आज मुहान है। आज कितना दिन से रिसियान है, आज मुहाई गए। नहीं करत रहे फोन वोन, आज कैसे हुसाई गए? का गुनगुनो दादा, आज फोन किहे रहे हो? आज कैसे हुसाई गए रहे हो? आज गए ना भैंस चरावे, और लइके चराव चराव बड़ी दूर तक निकर गए रहन, और बैठन तिनका कहन लाओ सुता ली, बस सोई गए। बस भैंसिए भाग गए रही, आज हेराई गए रही भैंसिए, केहू नुकसानो कई दीन है, और जा झगड़ो होई गए है, और कुल आज बड़ा लफड़ा होई गए, का बताई। और बताओ अपन हालचाल ठीक है? खाना ना खायो? तू तो खाए, हम तो नाई खाएन, आज कुल खाने पानी ओरवाए दे हैं, गएन ना भैंस चराए क आएन, तो देखेन कि कुल खाना पानी साफ ही हैं, का करी? गएन ना भूजा भुजावे कहन लाओ तो भरो नाई बारे है। अब कही थे कि रोटी ओटी बनाए दिए, भूख लागे, खाए ली चटनी रोटी, और का करी? हेलो अम्मा, खाओ, लियो, ले ये चटनी रोटी खा लियो। अच्छा ठीक बा जिज्जी, खाओ तब तू, हम जाइत बा, खाओ पियो जुड़ाओ, जाइत बाटे अब हम। कहाँ जाती दखिनहा? हैं? अरे अब खाई लियो, देखो हमार बिटिया कितना बढ़िया लाही चटनी बनाइस, भरता रोटी बनाई ही, खाई लियो तुहूँ और दो रोटी, और दो रोटी हमहूँ खाई ली, भूख लाग है बहुत तेज। नहीं हो। जब नाई मनबू बहिनी, तब का करी? अच्छा बैठो, अब खाई ली थे, तब तुमका बात बतकही होई जाए, तब जाओ। खा पी के आराम करो, हम चलित बाटे, चले घरे ही कुछ काम धंधा देखिए। अरे बहिनी, बड़ा टेस्टी बिटिया हमार बनाई ही हो। आज भूखिया लागत तो खाना और बढ़िया लागत है, बड़ा अच्छा खाना बनाए ही, मजा आई गए। भुखान नैन जस्ते आज जीव खुश होई गए। जानी थी दखिनहा, हमरे मनसेधू रुसियान है, आज कई दिन पर फोन किहिन हा। अब बहुत तेज गुस्सा लाग रहा, बतुआइल हन, बतुआए के जरा नाई कहत हा। का करी, मजबूरी और रहा था, खर्चा पानी नाई बतुआब तो कहाँ पाई। अरे नाई जिज्जी, अब बतुआ लियो नीक किहो। अब जान तू गए हैं बहरे तनका चार पैसा कमाए खरती, तो जब घरे से रिसियान उसियान रहबू तो कौन मेर काम धंधा कर पइहें? नीक किहो बतुआ लियो जिज्जी, बहुत अच्छा किहो। ठीक है भैया, अब दखिनहो जात बाटी अपने घरे। अब देखो भैया बहिनी, वीडियो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, अच्छा लागी कमेंट किहो, जरूर कमेंट करके बताओ कि कैसन लाग वीडियो। कार्टून चैनल का लाइक सब्सक्राइब किहो बाबू।